तो सुनो भैया, ये हुए हमरे गाँव के तीन होनहार लड़के नौजवान, जे अब चले हैं बहिरे कमाए। इनके नाव है कल्लू, ढेला, गजोधर। जब ये तीनों जने गाँव में कुछो नहीं कर पाएन, तो सोचेन अब चली थे बहिरे कमाए। अब आगे देखा जाए, ये तीनों जने कौन मेर के बहिरे कमात हैं। हियाँ तो खूब मजा लेहिन बप्पा के पैसा से तिर। इतना बड़ा जंगल है, दोनों जने इधर उधर लिबिर लिबिर ना करा करो, रास्ता देखो, इतना देर से हमने घुमाए हो, रास्ता नहीं मिलत है तोरे दू जन के चक्कर में यहाँ। ई कलुआ के चलते रास्ता नहीं मिलत। भले ई बताओ, इतना बड़ा जंगल है और कब्बो कदार आवत नहीं, तो भूल गए तो बता, हमार गलती है मान। तब तोहार गलती ना तो हमार है। तब दोनों जने हमहिन कहिया उड़े बाहर आवत रहे कब्बो कदार, तो भूल गए तो हम करी का? का करी? मतलब, आप तो दूर से तो भूलिन जात हो। अरे गुरु, यह दे रस्तवा भैया। अरे हाँ रे, रस्तवा आएगा। धन्य हो प्रभु कुतहा बाबा। जय हो कुतहा बाबा। रास्ता तो मिला। हाँ भैया, मिल तो गा रस्तवा, इतना देर से घुमाए हो। अब तू दोनों जने ई समझ लेओ, इधर उधर देख के तब चलो, लड़खटाई करो ना, ऊ लपवटा मारब तान के मुँहतीन मरबो। सही कहत हो गुरु। हाँ, इतना बड़ा जंगल, अब इधर उधर देख के चतुराई चलो ना, कहूँ बाघ भालू खाई ली तो तोरे घरे हम का बतइबे? का बतइबो? और सही कहत हो भैया, देख दाख के चले रहे, सांप वाप मिले, डस ली भैया तो चला जाबो दुनिया से। ई का अनसुख बात बोलत है रे? ए, रुक जाओ, हम तुम्हें लकड़ी बीन ले आए। का करे? भाई, ई लकड़ी बीने आवा है कि पैसा कमाए आवा? ऐसे करो ना। चल, चल। चलो, कहूँ देखा जाए यार, थका बहुत लाग गया है यार। लकड़ी बहुत परा है यार, हमार जीव नाय मानत है यहाँ जाए। लकड़ी उकड़ी ना बिनो भैया, हमार भैया बिल्कुल चले के मन नाय कहत है। चलो भैया, कहूँ तनी में बैठ के चूतर उतर पिराए लग गया बहुत बुरा। हाँ, बहुत बुरा, हमार जीव भब्भाए लाग। चलो, हाँ। चलो, कहूँ बैठा है, तब अतिया चर्राव लेवा जाए। हाँ, वह बहुत बड़ा एक ठो पेड़ है यार, वही तले चलो बैठा जाए। चलो, हाँ, आओ, आओ, जल्दी आओ। मनोरंजन हो जाए, तब आगे तब चली। चलो भैया, बहुत साफ सुथरा है, उठे बैठा रहे आराम से। हाँ, हाँ, जा, यहाँ पेड़वा हुआ यार। ए, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। पहले देख ली, बाघ वाघ तो नहीं बैठा है। पकड़ का, पकड़। जब्बा। ए, बुढ़िया में रे, फेटारा उटारा बैठा, नोच ओच ले भैया। इधर आओ, इधर आओ, जल्दी उठ के इधर आओ। पहले देख तो ली ना, अब बैठो तो ऐसे पहले तब उधर ना। कोई लिया आओ। टार्च कहाँ के लेके आवा? हुआँ परदेस जाते हो कि हुआँ टार्च दिखाई दो? हाँ। हाँ, तब बैठो। बैठो, बैठो, बैठो। बात ऐसी बहाई दी जाओ। हाँ। साफ सुथरा नहीं है, बैठो। बैठ रे, बैठ, बैठ, बैठ। काहे खड़ा? ला, खोलो गुरु। होटल उटल खोलो, खाना वाना खावे दे, भूख तो बहुत तेज लाग है। हाँ, भूख तो कलकलाना है। भूख तो हमरे बहुत तेज लाग है। का है गुरु? प्याजा और रोटी होए, और का होए सार, और का यहाँ हीरा मोती धरा है? अच्छा, ये बताओ, लइके जात हो सबे, वहाँ पैसवा कितना मिली? पैसा कितना मिली गुरु? अरे पैसा अथाह है बे, पैसा के बतिये ना करो। हाँ। हाँ। कौन कमवा है? अब ये सब छोड़ो। चूतर घिसे के? चूतर घिसे के? पथरा, पथरा। हाँ, सारे। वह पथरा घिसे के, पथरा। घिसे के, हाँ, एकदम बेशरम आदमी यार। पथरा निकालो भैया, पेट में तल्लाए लगा बा, निकालो। हाँ, निकाली थे भैया। पहले लाओ देखी कई रोटी लेके आन ना। नहीं, नहीं, गिनो पहले, गिनो। हाँ, पहले देखी। एक, दो, तीन, चार रोटी है, और एक प्याजा है, तनी भर रोटी है। वो एक तो मिर्चा वाला ललकना धरा भैया, ललका मिर्चा हम खाबे। ना, वह ललकना ले। कत्ती लाने, मार ललकना मिर्चा बताई थे ना रे की है। हाँ। अभी छनक जाई तार कनपटिया अब। दो रोटी हम खाई ली, एक एक रोटी तू दो जने खाई लियो। ये देखो, हम दादा। थाना तक के पहुंच जाब। रुक जाओ, रुक, हाँ। रुक जाओ। ये बहुत नीक लागत है, दो रोटी हम खाई ली, एक एक दो जने खाई लियो ना। ए, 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 तब ये में ना होई। ये मेर होबे ना करी अब। हाँ। अब चुप्पे सबे सोई जाओ, हम यहाँ का अपन पोटली बांध के धरे दी थे। हाँ। अब तू दोनों जने सुनो, हम बताई थे। सोई जाओ, राती में जे बढ़िया सपना देखी, हाँ। जे दुई रोटी खाई, और जे नीक सपना ना देखी, जे एक रोटी पाई खाई। यहू ठीक है। हम तो रोज राजा महाराजा वाला सपना देखित है, देखित है दो रोटियां के खाई पावत है। चलो। तो अब पता चली। हाँ, सोई जाओ, रात। रे उठ, कब तक सोबे उठ? सबका नींद पूर होइगा? हाँ। हैं? या ई मिर्गी आत है। सोइबे सबे? हाँ, सोइबे। तो ये बता, सबसे सुंदर सपना क्या देखा हम है? देखे, हम देखे, हम देखे। यही देखी सबसे सुंदर सपना। सबसे सुंदर। तू ना देखे हुए? हमू देखे नहीं। तो जे अब ये सब हम ना जानी थे, तू देखे कि ये देखी, तो सपना सुनाओ। ये सुनाई सबसे पहले, ये नहीं सुनाई है। सबसे पहले तू सुनाई हो। हम का सुनाई भाई? तू सुनाई सबसे पहले, तू सुनाई हो। हम कुछ ना जानता, हम कुछ जानते नहीं, तू सुनाई हो बस। हमार दिमाग हो गया खराब, तू ही सुनाई हो। बाप, कुल कहते सपना सुनाओ, हम कौन सपना सुनाई दे? इतना बड़ा जंगल ला बाप, गांड फटा रहा कि कोनो सांप वाप ना काट ले, वैसे हम ना सोए ने, और कुल कहते सपना दिखाओ। अरे बप्पा, चलो कोनो दिक्कत नहीं, पहले इन्हें सुनावे तो, हम तो पीछे कोनो में बनाए उन्हें सुनाए दे, बाकी रोटियां तो दो ठो हम ही न खाब। अरे दादा रे दादा, भूख के मारा पेट कल्लात है और रात भर नींद नाहीं परा है। अब हम कौने सपना बताई कि ई सपना हमरे आवा रहा। चलो इनका सबका बतावे तो अपने मन से, अब्बे हम कौनो राजा महाराजा वाला बढ़िया सपना हेर हार के अब्बे सुनाई दे। दुई रोटी तो हमइन खाब, ई को में टार नाहीं सकत, हमइन खाब दुई रोटी। कल्लू, पहले तू सपना सुनाओ आपन। हमइन सुनाई पहले? हाँ। तो सुनो सपना। देखो, जैसे हम वल्लन रहा ना, वल्लन, ऐसे एक ठो परी है उज्जर उज्जर, पंख वंख लाग रहा। बस वो हमें ले गए परी लोग। बस हम डराए गए, हम कहें, "भैया, ये कहाँ ले जाते हैं हमें?" अरे दादा। बस भैया लेके गए, वो हमसे कही, "बियाह उआ करियो हमसे।" हम कहे, मने, परी हो तो बियाह कैसे ना करबे? करहिन का परी बियाह। बस वो हमें माला पहने, हम ओका माला पहनान, बियाह होइगा हमार। अब बियाह होइगा तो हमसे पूछिस, अब हम तो बता नहीं सकते कि हमरे भूख लाग है, तो हमसे खुदे पूछिस कि मतलब खाना वाना खइहो? कहन, हाँ। अब खाना के दर्शन हुआँ ना आए बाबा। हुआँ खाली हीरा मोती तौका तौका मिला हमें, खाली हुआँ हीरे मोती चलाए, हीरे मोती खाई हम खाली। और जब हमसे कही चाय वाय पी लो, वो जानत ना आए हो, हमें लेके गए हमें कपचा में यहाँ। हाँ भैया, हमसे कह लो चाय पी लो, और चाहवा जानत हो कौन चीज के रहा? दूध के, सोने के। अब सोने के चाय पियब तो मूतब के के? सोनवे के। और खाना तो हगब कवन? सोनवे के। तब हियाँ हथवा में हमरे हग मारे चाहे यार, हम लोग ले जाते ना, अमीर हो जाते न बेच के। का करे, हम जाते हैं, हम सबे जाते हैं परदेस कमाए। तब तुसे पहले बताइबे ना कि जैसे हग गन तैसे निंदिया खुल गया हमार, तो हम का करी? अरे तुम्हारे पूरा मिसाइलिए खराब कर दिया यार। अब तू सुनाओ, अब तू सुनाओ भैया। हम सुनाई गुरु? हाँ। सुनाई? हाँ, सुनाओ। जैसे हम लेटेन, जैसे गप से सपना में घुसर गए। अरे बाप। हाँ, ओकरे बाद में हम दबकत दबकत राजा के महल में पहुंच गए। अरे बाप। हाँ, वह जलसा चले, सबे अपन पैक का पैक बनाए रहे। और वह एक तो हाथी खड़ी रही और बगली हम गन खड़ा हो गए। बउआए हथिया, वह ये में सिस्टम रहा, जे हाथी जाई जेका माला पहनाई दी, जेकरे साथे रानी के शादी हो जाई। और जैसे हम पहुंचे, जैसे वो हथिया आए, हमरे ऊपर माला पहनाई दी और दूर से हमार शादी होइगा। और वहाँ जैसे हम उनके राजा बन गए, और भैया का जुरते गन चपक के लेटे, जैसे रानी जुगाड़ लगावे चले, जैसे नींदे भक्के से खुल गया। अरे बप्पा, मने रानी जुगाड़ तू लगावे लागे। और का सपना में और होत का है? ये तो संकट में हो गया तहार मामला यार। हाँ यार। जाओ दोबारा सो जाओ। जाओ, चलो, चलो। अब वो सपना में ना आई। हम सब चल सकते हैं। हाँ, चलो। गुरु, तू अपन सपना बताओ जल्दी से। सपना बताओ। अपन बताए थे, हमार बहुत दुखद कहानी है भैया। जैसे हम बोले, चट्ट से जुरते ही गन सोए, अब भैया उधर से भूत आवे, एकदम खड़ा रहा मुड़वरिये हमरे ढिठियंते एकदम। अरे दादा। और ये हम मोड़ भड़ंगा लिहा रहा है। अरे बाप। अब कही तू रोटी खाओ। अब कही दादा ना तू रोटी खाओ, तो हम कहने बेका हम कौन मेर खाई ली? अरे दुई ठो हमार दोस्त है, इनहू लान है, बेचारे भूखन मरा जाते हैं। यहू बात सही है। कहने इनहू दुई मिला खाई ली। हाँ, हाँ। तो जानतो का कही भूतवा? कही रोटिया खाई लो ना तो बस जवन लाठी मारा मरी जाबो कई लाठी में यहाँ। अरे बाप। अब का करी, तू दुइ जने का वैसे खाबो ना करते हो। काहे? तो रानी के लगे हमार जुगाड़ लगाए रहे हो। अब ये हीरा मोती खाए में बाझा रहे। माने अब बताओ, हम का करी? अब बताओ, माने सपना में कोई पेट भरत है? अरे दादा, सपना में कोई पेट भरत है? बताओ गुरु, तुम बताओ। सपना में तो हमहू देखे रहे, हमार कहाँ पेट भरा? तो रोटिया का होइगा? रोटिया? रोटिया? का करी भैया, अब हमने खाए पड़ा मजबूरे में यहाँ। का कह सके थे भैया कि तो मारिन डारो भूतवा। अब हमें खला। अच्छा गुरु, अब चलो भैया, बहुत देर से परदेस में पहुँचे के भैया, पैसा वैसा कमाई के। चलो, बहुत दूर है भाई यार। अब बताओ, अब का होई? अब आती कल्लवाओ, कल्लवाओ आती। अब हमार मन न लागी, अब हम देखो का करब अब भाई। तीन रोटी खाए क हमार बजट रहा। हाँ। नींद को चारों रोटियां खाए देने, हम चले क अभ्यास ना है, बहुत बुरा पेटवा वटवा तना फाटा जात है एकदम यार। लाओ लठिया, तब हम ही ले ली। हाँ, ले लो भैया, हमें कोनो में लेके चलाओ। अरे बाप, बहुत बुरा खाए ले। हमार सबका पेट कल्लात है, पेट। चलो बस एक ही से कहूँ चौराहा तो इधर नराओ, अब परदेस पहुँचे वाले हो तो अपन हुआँ मंगाई लेबे कहूँ खाना वाना दोनों जन का भेज के। चलो, हालत खराब है, हालत भूख के मारा। बताओ हम का करी? बताओ हम तो ये रास्ता आएगा। तो आएगा। अरे बाप। चलो, चलो, चलो। अब कुछ खाए मिल जाए हम सबका? हाँ, हाँ, मिल जाए, मिल जाए, मिल जाए, हाँ। परेशान ना हो। चलो। बहुत खाए लिया यार, हम चली नाहीं पाई थे, हमार कुल जियरा वरा हर तहार हो। अरे दादा, चले नाहीं जाते, भूख के मारा भी कतना दूर रह गया परदेसवा। बस, बस, ज्यादा दूर ना है, बस चला करो, फालतू ना बोलो, हिसाब किताब से रहना, यक्कई लाठी मारब, जुरते मरिन जाबो। हाँ। ज्यादा बोले ना कलुआ तू, हिसाबे किताब से बोले। हम ना बोला। हाँ, गुरु कहाँ जौने हिसाब से बोले हो, और बैठे हो जहाँ हग गया हुए मूते हो, जितना गुरु कहिया उतने करे हो। समझ में आवा? हाँ। हाँ, चलो तो अब हिसाबे चलो। या बकचोदी करता, देखा तो। हाँ। आराम से चलो, आराम से, बस पहुँचहिन वाले हो। चलो भैया। चलो। चलो, चलो, बस आइगा है भैया। अब कौनो में चलो तो तुका लोग का तनिका समाधान करी कुछ। ए, रुक जाओ भैया, रुको, हम पता है, मैं लकड़ी बीन लेना, घरे मारा जावे। ए, चलो, चलो, ए, भैया, परदेस जाता हूँ। हाँ। लकड़ी बीन। हम भुलाए गए। हाँ यार, हौ एकदम बेशरम आदमी तू यार। हौ बड़े बेशरम हो मालिक। आए दिहो हम, यही वाला चलाओ। और कहूँ बिछलाए गिर पड़े तब? यहाँ न देवा होए भैया, या पुल्हा बनवाए न बाबा हमार। चल, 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 चल। और कहूँ बिछलाए गिर पड़े तो अंडवा फूट जाई। अरे बप्पा। कुछ ना होई, यही पे चलो। अरे बाप। झट दे। आराम से चले रे कलुआ। लाइन डाल पार कुछ पाड़े जो रुका रहा भैया, ना तो हम गिर पड़ब। बचाए ना पाए गिर बहुत। भैया। अंडकोसवा फूट जाई रे, आराम से जाए। या, चखिया पे मारी डाल उधरिया, आवे दे। आवे दे उधरिया। अरे बाप, अरे बाप, अरे बप्पा, ए हरि राम, ए कृष्ण, अरे गुरु, जगन्नाथ, देखो, अरे बाप। अंडकोसवा ना बाई जाए। देखे हो, अरे बाप। पार होइगा गा भैया, कोहिर का डिब्बा। धन हो। गुरु, हाँ। रस्तवा ही कब तक चला जाए यार, गोड़ हाथ पिराए लाग। अरे बस परेशान ना हो, भालू वाला तो रास्ता खतम होइगा यार। हाँ। अब मनई वाला रास्ता मिली। अरे दादा। अब वहीं तक के यक्को मनई दिखाने ना आए हैं, हमार गांड फटा था अब धीरे धीरे। नहीं, नहीं, अब मनई दिखाई है, अब पहिले फाटे चाहे गांड हुआ, सब बाघ भालू मिले थे दादा का। बाघ भलुआ मिले तो हमें बहुत मजा आवत है। मजा, काहे कि हाँ। भलुइया गड़िया मरावत मजा काहे है? ए बिट्टी, हम सब ना ऐसे धीरे धीरे दपकते दपकते चलो ना, इन्ने जोन हो, जोन इन्ने का हो। यही काजा का जोन हो, जोन हो भैया। हाँ, काजे का। जोन भाई कहा था बाघ भालू मिल जाए। अब अरे बढ़िया सर, मारे बाघ तो। भालू मिल का जुड़ते ही यमराज से भेंट होता है। हाँ। हाँ, वो चिड़ियाघर ना होए लखनऊ के। पहले सल सल कही कही ली। चुप्पे चला हुआ जो कहते वगैरह हिसाब से। ज्यादा दीदी चला करो आराम से, पर ई एरिया जानत हो? हाँ। और चुहारी वाला बहुत है, जाल बिछायन नहाता है हमेशा। तो गुरु, हमरे सबके पास का है, अब रुको, दूर से अब छोड़ ले। रुको, हियाँ रुको। किपिर, किपिर ना करो, देखो। लाठी मारो, पीठ टूट जाए, चल जल्दी चल। इनके पास डंडा है, हमरे पास लोटा है, तोरे पास गांड है। चलो, वही, वही, वही दई के काम चला। बाज गयो। बाज गयो तू। चलो। चलो। ज्यादा, ज्यादा खिसियात हो ना। गिबिर, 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 गिबिर बोले करत है साहब। बहु कलुआ बोलत है। आता ना जाता, चुनाव चिन्ह छाता, उखाड़े में झाड़ ना उबरियार सिंह। बहुत दीदी बनी, हमरे हिसाब किताब से ना कि हमरे हिसाब किताब अरे से पिछवा चलो, पिछवा, कि मारिन डारी। हाँ? मारिन डारी। सार रह के गुरु बना चाहत है। अरे दादा। लड़का आने में हम दीदी बनी है। यहाँ आराम से चलिए, इतना खतरनाक जंगल है। अरे दादा। ज्यादा किपिर किपिर ढेली बोला ना, ना तो वो लाठी मारा मरिन जाबो। अरे वाह। बाप, तो बैग परा है रे। अरे दादा, ई केकर बैग होय दादा? हमें लागत है कोनो बड़वार मनई के बैग होय भैया, जंगल में परा है। अरे गुरु, हाँ। तुम जाल वाल तो नाहीं बेचाते के साजिर से है। अरे सार, तो हमरे तीन जन के पास है ये का है, दुई जोड़ी फटहा धरा है, चट्टी लगा वाला पैंट बुशर्ट धरे हौ। और एक ठो लाठी है, पानी ना लोटा लिहा है। तेरहवा वाला। चुराए लाइन। अरे दादा। हाँ। तो चलो देखा जाए, आओ चलो। जीव मजबूत करके देखो का है वहाँ। हे, आराम, आराम से कदम रखो। चुप्पे उठाए रे। बैठ, बैठ, बैठ। कलुआ, हाँ? हनुमान जान लो, पक्का है। अब ज्यादा गद्दारी ना करो, ने मारी डारब, चकड़पन करबो। अरे दादा, बाप रे बाप। तो बड़ा माल है दादा रे दादा। दादा। बंद करो। ये तो उठा ना, तो यहाँ कहूँ बैठा होई तो मारी डारी। चलो। चले चलो, आगे ले चलो, आगे। उठाओ, मार लाठी उठाओ। उठाओ भैया, लाठी उठाओ, लाठी उठाओ। अरे बाप, अरे दादा, अरे दादा, अरे गुरु, तब राय तो तुम आ रहे हो दादा रे। अरे तब सार हुआं बटबे रहे हो, रोडिये पे है परा रहा, पे आवत कोनो, वो जौने खोजो गिरा रहा, मिल जाते, वो मार मारत मरिन जाते सार, मरन बिहान हुआ। बहुत फिर चलो बैठा जाए। हाँ, चलो इसे दो चार बीघा भाग जावा का है दूर। हाँ। अब कोई हरी है, चुप रहो, कोई चिल्लाए उल्लाए ना। बैठो, उधर, उधर क्या साफ है? हाँ। आओ। देख लो, हम लोग खजाना खोज मारे हैं तो मिलूगा। अब परदेस जाए ना परी। जाए परी, भगवान छप्पर फाड़ के दे वाले हुए। हाँ। बाप। चिल्लाओ ना सार, चुप्पे रहो। बाप। दादा रे दादा। पैसा, पैसा। देखो न, देख, कइठा मारा भी सार, बड़ा हाथ लुप्पा है, दूर से पेलिन देत है, गप्प दे हाथ। हाँ, ये यार, हम लइका न तोड़ के, बाप रे, मोबाइल लियो है, ये मोबाइल हमार। तो इधर से मोबाइल दे, ये सब हमार हो, दे। बाप रे बाप, ये हमें लागत है कोनो फिर बहुत बड़ा ही लबर, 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 लबर करे करते। बड़ा रुपया रहा रे, हमें लागत है ढलेवा कोनो खेत ओत बेच के तो नाहीं लावा रहा रे। अरे दादा, ई तो ना हो सकते, कोनो कमाए का आवत रहा, हाँ। वही के गिर गए भैया, हेलीकॉप्टर से लागत है जाते रहा, गिर गए। ये हमहू कहीं लागत है। बाप रे बाप, बड़ा रुपया। फिर ई तहार हलदुप्पी वाला आदत नहीं, वो लपुआटा मारा, मूतिन मरबो तू। तमो लागी ना। तो तू का करे गिनबो? हम गुरु ई का होला? तो बुखार चेक करा, रुको देखी। हक, हक। कुछ जाना। सारे कुछ जाना था तब ना। ए, देखी का हुआ? बवासीर चेक करे वाला हुआ। हाँ, ये क्या रहा? सही बताओ, हाँ, ये क्या रहा? चेक करो, चेक करो। ई यहू पता नहीं। हाँ, डॉक्टर के हम चेक करान, बैठो तो अपन काम करो। नहीं कोई का। अच्छा, ये सब छोड़ो, हाँ। ये सब छोड़ दो। भूख लागे दोनों जन के कि नाहीं लागे? पेटवा कल्लात है। कल्लात है ना? हमरे बे थकव लाग है, हमरे भूखव लाग है बहुत तेज। हाँ। या काम करो, जाओ कोई, तू जा रे, ढलेवा, तू जा खाना लेके आओ। ये दादा, हम चला जाई, बस तू दू जने हाथ लुप्पी वाला अपन दोनों जने काम कर लियो, हैं? अच्छा, वो सब छोड़ो, चलो हम देखे तो जाओ, तू दू जने जाओ, चला जाओ, जाओ, चला, चला जाओ, जाओ। तो हम कहाँ चला जाए रे? हम गुरु होए, तू गुरु होए, हमें ज्ञान देता तो वो तमाचा मारा, मूतिन मरबा अब। या ले रे, पैसा ले, तू 2 मिनट जा लेके आओ, ले। लाओ। ले पकड़। और क्या होता है, हम का होए ले, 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 आओ, ले, ले। जा, दोनों मिले खाना लेके आओ तट से। ये हम बैठा हन जब तक। ले आओ। लाओ, एका सब लाओ, हम धरे हन, जा। जा जल्दी जा, लेके आओ, भूख बहुत तेज लागत है, मारिन। पहले रखो एका मान। अब जाओ, कहूँ तू भाग गए हो तो मारिन जा रहा हम। जाऊँ मैं तो हुआ, वह मार मारब ना कि जुरते गुरु हो जवन चेला बन जाबो। समझ में आवा? हाँ, एका सब छोड़ा और रुपया दे देना, वहाँ खाई लियो। हम कत्ती जाओ, झट दे लेके आओ, कहूँ हमरे जुगाड़ लगा तो मारिन डारा। जाए थे तब। तब ना होई रे, 100 रुपया ले, 200 रुपया, 200, 200, 200। ले, ले। हाँ। जब आप ये कौन फोन बाज रे मान, यहू सब आवत है। एका रखो है मान, एका रखो। हाँ, हाँ, वो काम धरे दी थे, परेशान ना हो। फोन उन ना उठाने, मारी डारा जाइयो। ले सार, नहीं तो कहूँ कुकुर बिलार मिल जाए तो नोच ले रहा वहाँ। जल्दी जा। ए! भैया। हाँ भैया। बहुत नीक खाना बना रहा भैया, जिंदगी में ये मेरे खाना खाबे नहीं करे। सही कहा तो भैया, दलिया कितना सुंदर रहा। हाँ, दलिया खाना हमार रतिया उतिया चपका रहा, जो सफा होइगा तुरंत। हाँ, अब हमार और जेरा हमार आहर तहर और मसाला मसाला तो भैया निखिल भैया खाना दिया एक नंबर बना रे बाप। हाँ भैया। वही में खाना कब्बो देखे रहा। अरे, मैंने कब्बो जिंदगी में खाना खाबे ना करना अरे, जब भैया। बनाए पे तब देखो कि लड़वा हमार से, चलो आओ। चलो। भैया, मजा आएगा खाना खाए, हमार टंगवा वंगवा इधर उधर जात है। कुछ दिमाग लगावे परी भैया, कोई बंटवारा में हम तीन जने, अब हम कौन में बाटी? सारा धना हमहिन का चाही। दिमाग लगाए, कल्लू का यहाँ फिनिश मारे के भैया, कल्लू का हमें ठिकाने लगावे के ठिकाने। चलो भैया। कहाँ रुक जा रहा हो? ये लठिया हमें दे दो, यही तो पकड़ो। हाँ, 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 इधर रखा। पेशाब क्या था भाई? जाओ। अरे बाप, अब तो हमें कोनो जुगाड़ लगाओ, परिहान हम तीन जने। और धना का धना ज्यादा धन है बाप, हम तो देख के वैसे अब हमार किडनी उडनी फेल हो जात। और मान बुखार चेक करे वाला है, दू दू ठो अंगूरी खसकाए वाला है। अब बुखार, हमरे बप्पा के बुखार रहते हैं और जुरते लगा, जुरते बुखार चेक कर ले। बढ़िया लागत है, एके कोनो काम करे तो। अरे बाप, ला कुछ हेल लिया था बता। अब इनका काम तो हम तमाम कइ दिहन, और वही सारे दो हड्डी बनाई हैं। चक्क लाठी मारबो, हड्डा हवक सारे जुड़ता है, उ सार धंसे जाई। अरे दादा, रोटिया। और वही सार का जानवर जान के तमाकू लावे गया ना है, उनके लिए हम जहर लावे गया ना, जहर के पुड़िया। मेरा यदि सार नहु सपर जाए। चले जाइए सार खाए ले हैं तो। चलो भैया, होइगा काम। चलिए भैया, ओका सारे दे दी खाए। ये सारे पता नहीं कहाँ दोनों मिला रह गया भाई, आए ना है सारे, मरिए का रास्ते में सारे खाना लावे गए हैं कि काशी चला गए हैया पर है। गुरुजी। कहाँ रह गए इतना देर तक? आई गए, लो खाना खाओ। कलुआ कहाँ रह गया रे? कलुआ का आदत जनता है सारे, कौन मेरे वो खाए। नून भात घरे खात रहे, हाँ। दाल भात तो बाकी देखी ना रहा कब्बो। हाँ, ये तो बात सही है। इतना धूस के खाए ले, वहाँ वहाँ नदी अब सार हग्गत हैं। हाँ। मैदान वैदान निपट ले हैं, पेट झर्रियो पकड़ ले सारे के, इतना खाए ले से। हाँ। हाँ। तो खनवा ला मैं कत्ते? याद ये खाओ। हाँ। चलो यार, बैठो, जब तक हम पेशाब कइ के आई थे। तब आई, तब खाई। लाओ, लठिया लाओ। आखिर अब बटी दुई जन मा, लाओ, हमहू आपन निकार के, हमहू आपन हिसाबा धइली। तेरी बहन का। हमसे ज्यादा चतुर बनत रहे। यार, इनहु कहानी खतम कइ दिहन। कल्लू आओ, नहु पियल दी, बस अब हमारा कर हो जाए। यहाँ 4 रुपइवा निकालत रहे, हम जानत रहे चार चतुरपन, यही तू का हम झांसा दइ के पियले रहे सार। लाओ खाई, तब चली भइया। ओ कलुआ ना सार पिछवा से नहीं पहुँच जाए, वो भंडुआ दिए सब। खाना तो एक नंबर बना है भइया, कुल तब भाई हुमुक के खाई, जैसे कलुआ सार पेट झरत है वो के। बहुत नीक खाना बना है भइया। Oh no! बप्पा, गटइवा काहे मोर झरझराए लाग। दादा, दादा, झाड़ वाड़ तो ना मिलाए लाग।